बहुत बेदर्द इंसान है बनवारी, का बताई, परेशान होई गए हम इनसे। अब जब कहिला इनसे मिले का तब इनके टाइम नाई रहत। मने बताओ, 1 घंटा होई गा हम आए, और परसुइया कहिन हमसे यहीं रही, हम यहीं आए के मिलबे। पता नाई कान कहाँ है, कौने कान में बाझा है। और ज्यादा ऐसे करिए तो हमहू गुस्सा है, जब बात वात करब नाई इनसे। हाँ, कहि दी है कि यहाँ आइके मिला, वहाँ आइके मिला, और यहाँ नाई, पता नाई कान कहाँ रहि जात है। अब जब आए जा देख वख लिए तो हो एक ठो बवाल रही। देखी पता करी कहाँ आए नाई अबहीं तक। हेलो, हेलो बनवारी जी, अरे कहाँ रहि गए? हम कब से तोहरी बगिया में इंतजार करी थे 1 घंटा से। बुलाई लेबो कि आओ यही जगह फला जगह मिले का, आइबो नाई, 1 घंटा से बैठ के अकेला में इंतजार करी थे। अरे हम वही वाला रहन, का करी, जैसे आजकल घर से निकली तो तैसे मोटकी रास्तवा काट दिया थी हमार। ठीक है, ठीक, हम इंतजार करी थे बगिया में बैठी अकेला, जल्दी आओ। हमें लागत है कि कलुआ और सुखवा दोनों कुछ खुराफात करत बाटे, काहे से कि जैसे हम घर से बाहरे जाइत है तैसे पूछत ही, आजकल कहाँ जात हो, का करत हो, कहाँ नाई जात हो, का नाई करत हो। नैहरे वैसे गए रही तो हरदम फोन लगाए के पूछे, "कहाँ हो, कहाँ हो?" तो घरा रहत रहेन तो मिक्सी उक्सी चलाए देखाई देत रहेन, सुनाई देत रहेन कि देखो घर ही बाटी। आइत है यार, आइत है, तनी 5 मिनट रुको, आजकल दिन हमार बहुत खराब चलत है। अगर कहूँ मोटकी को पता लाग ही गए कि तुहसे मिलत है हम, तो हमार कचूमड़ बनाई दी, कचूमड़। अरे रुकी रहो, छिप छिपाए के हम मिले आवत है तुहसे, 10 मिनट और रुकी रहो बस। अरे खाली 10 मिनट और इंतजार कर लियो बस। आओ यार, तू 10 मिनट, 10 मिनट कहि के 1 घंटा से इंतजार करवावत हो, जल्दी आओ। हाँ। पर्वतों से आज मैं टकरा गया, तुम मिलो आवाज दो मैं आ गया, तुम मिलो आवाज दो मैं आ गया। ज्यादा रोमांटिक ना बनो, जाने कि ना, 1 घंटा से अगरवात जा, हम तुसे बात नाई करब। मने कब से हम तहार इंतजार करी थे कि आई जाए, आई जाए, मिले ली हम, और तू खाली हमें परेशान करत हो बस। बहुत बेदर्द इंसान हो तू, केहू के मजबूरी समझते हो नाई। अरे यार, इतना गुस्सा नाई करे के चाही तुहें, जनते ही हो समस्या बहुत गंभीर बाय। काहे से कि हम घर से निकरित है तो यका जान लियो कि मोटकी हमरे चप्पे चप्पे पहरा लगाए के बैठी बाय। कलुआ का और सुखवा का और ललकियो ये शायद पीछे पीछे घूमत बाय। ऊ का करे तोहरे पीछा घूमत बाय? अगर जान लियो वसे तोहरे चक्कर बाय तो हमसे बुरा केहू होई नाई, यका जाने रहो तू। अरे नाही यार, वसे कुछ चक्कर हमार नाई है, उ जानकारी खातिर पीछे पीछे घूमत ही कि ये कहाँ जात है, कहाँ आवत है। ई बात हम कही थे तुमसे, तू तो यार तनिके घरी में गुस्साए जात हू, आग बबूला होई जात हू। आओ यार, बैठो 2 मिनट आराम से बात कर ले, तू तो हरदम गुस्साने रहत हू, पता नहीं कान का, हम तो समझिन नहीं पाई थे। हम तो सोचिला कि चली थे प्यार से दुई ठो बात करा जाई, तो तू हरदम गुस्साए जाई लियो हमसे। अरे आदतिये ऐसे बाय, का करी हम? जब बोलाइला तब तू लेटे आवला, तो गुस्सा नहीं लागी? अब केहू देख ले तो गाँव में हमार का इज्जत रह जाई? इज्जत रही हमार, बताओ? इहे सब कही है फलानी मेहररुआ गई रही, दूसरे से मिलत रही। ऐसे चाहे जवन हुए, लेकिन आज तू बड़ी टाप लागत हिउ। तुहें देख के हमार तो मन आज कहत है कि एक ठो गाना गाई दिए हम। कौन गाना याद करे बाटे हमरे खातिर? गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बिजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बिजोड़ बाड़ू हो। तोहर होठ चाटकार बा गुलाबी नियन, गाल उगल बा नैना शराबी नियन। गोरी रसवा भरल पोर पोर बाड़ू हो, तोहर नइखे कौनो जोड़, तू बिजोड़ बाड़ू हो, तोहर नइखे कौनो जोड़, तू बिजोड़ बाड़ू हो। झूठा तारीफ ना करब हमार, हम तुमसे मिले आई थे तो तनी सज धज के तो अही परी। तुहे देख लीला जानू तो जियरा जुड़ाए जाला हमार जानो, लेकिन मोटकी जब तुहे उल्टा सीधा कुछ कहा थी ना तो यह मना का तो का मोटकी भैंसे जाए कचर दी, पीट पाट के धई दी। हमरे दिल छुरी चले लागत है जब तुहे उल्टा सीधा बोला थी मोटकी भैंसिया। आ छोड़ो यार, तुहू ही मोटकी ओटकी बात ना किया करो जब हमरे दोनों जने रही। और सुनो आगे कि दिल पे बिजली गिरेला जब ताकेलु तू, कि गोरी हंस के खिड़किया से झाँकेलु तू, कि गोरी हंस के खिड़किया से झाँकेलु तू। तू तो गमकत बसंती झकझोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बिजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बिजोड़ बाड़ू हो। रहाई दियो, रहाई दियो, इतना तारीफ ना करो, तारीफ का पुलिया ना बांधो। आज इतना तू तारीफ करत हो, कुछ बातें बाय। अरे नाही यार, आज वाकई में सही में तू बहुत अच्छी लागत ही, बहुत सुंदर लागत ही। अच्छा, तो यह गुलछर्रा उड़ावत हैं बड़के बप्पा। ठीक बाय, हमार 200 रुपया दिहव नाई रहा, फुलगेनौ बजारे लेके जात रहन हम, लेकिन दिहव नाई रहा, आज ओकर बदला लीत है। ठीक है, ठीक है, आज चलित है बड़की अम्मा से बताइत है। आज यन्ह रंगे हाथ पकड़वाई तब्बे मजा आई। ई भैया जल्दी से यानी के दोनों जनी यहाँ से भागे, ओकरे पहले बड़की अम्मा के लाई देखाई, तब ये इनके सबके समझ में आई। ए देखो यन्हे कहाँ जात हैं, कहाँ आवत हैं, का करत हैं, का नहीं, कौन बाटियो। का होई गे, कुछ दिक्कत परेशानी है का? अब काव कही ललका बहिनी तुमसे हम, हमरे जने मिलन लायक है। अब घर के काम हम करी, चूल्हा चौका, खाना बनाई कि बाहर करी, काव करी हम? और ये दहिजरू पूत यन है, दिन भर खाली घुमही से नाई छुट्टी मिली। कहेन है, कहेन पानी बरसत है, पटाए तो जाओ, मेड़ी ओड़ी बांध के आओ, लेकिन लापता है, पता नाई कौने गल्ली है। करवट निकरल हुए बहिनी, अभी तक देखाए नाई परिन कि देखाए जाए हैं। आ जाए, आ जाए तो ना अघुआई दिया, हम बहुत हमार जीव जराए दिहिन। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, जल्दी चलो, जल्दी चलो बड़की अम्मा, जल्दी चलो। कहाँ चली कलुआ, का भाई, काहे हाफत डाफत है बताओ? केहू पीछा करत है तुअर का, इतना हाफत डाफत आवत है? ए हाँ कल्लू, काहे इतना परेशान है तू? का होई गे, कहाँ बड़की जिज्जी चले? अरे बड़की अम्मा, तू बर्बाद होई गई, लूटी गई, जल्दी चलो, नहीं बड़के बप्पा दूसरे के संगरी फिक्स होई गए हैं, चलो जल्दी हमरे संगरिया। अरे कुछ बतइबे, का फिक्स होई गई है, कहाँ होई गई है, कहाँ चले गए, कुछ बतियो बतइबे, कहाँ चली, चलो चलो की है। ए बड़की अम्मा, वही बगियो में चलो, दोनों जने बैठ के बतुआत हैं, रंगे हाथ पकड़ लेबू आज, चलो जल्दी। या रुकी जा कलुआ, दोनों जने बाटे ना, लठिया उठिया निकाल ले तब चली। आज उन्हें उछिन्ने गड़ौ छोड़ब ना, इनका मोछिया बीनी नहीं लेब, कचुआए के धई दीन हम, यार वार इनका खाली मुँह मारे का आदत है, गुलछर्रा उड़ावत है। हाय रे मोरी मैया, आई रे दादा, काव कहे बड़े जने का दादा, आदत नाई सुधरत है बहिनी। एकदम नाकिम दम कई दिहे हैं, जब देखो तब इनके लगे, उनके लगे, सबके दीदी बहिनी के लगे बैठा रही है, कचुआए दिहिन है, तब दादा इज्जत बेइज्जत का खबर ही नाई है। अने मर्दन के संगरी बैठक चाहे कि इन्हें दीदी बहिनी के संगरी बैठक का जरूरी बा। काव कहे जिज्जी, इनका आदत नाई सुधरे वाला है, न सुधरा है। लेकिन जिज्जी तू टाइट परते ना है तो सुधरे कैसे में? अरे बहिनी काव कही, कितना मारेन गरियाएन, सुधरे वाले मनई सुधरिया, सभे नाई सुधरी। कुकुरे पूछ कबो सीधा भा है कि होबे करी, ई मर्दन का जतिये वैसे है। बड़की अम्मा लेट ना कराओ, जल्दी चलो। हाँ चल बाऊ, चल चल जल्दी चल। भौजी कहाँ दौरी दौरी गई बाटी? अब कलुओ बाय वनके संघरिया और ललकौ भौजी बाटी। कुछ मामिला बाय, हम्मे लागत है बनवारी भैया कौनो कहानी है। चली इनके पीछे पीछे हमहू देखी। और बताओ, आजकल बड़ा चिकनान जात हिउ, फेरो लवलिया जौन लइका आयन न, वका लगावत हिउ का? अरे जान तू किरिमिया उरिमिया फेरो लवलिया अवलिया कुल लइका आए रहे, कुल खतम होई गए। कलिया बजरिया जात रहे हो, कहन तुमसे लई आयो, तू लइबे नाई किहो। अरे तू चिंता ना करो, अब की बजारे जाब तोहके साड़ी वाड़ी कुल लई आई। अरे तो वही बियाह हो कइ लियो ना, काकरे घरे दुआरे जाबो। अरे ई तहार अवजिया मोटकी नाइन काहे लागे लाग? का भैयार मुहा काहे बावत हिउ? पिछवा देखो पिछवा, तोहरे मलकिन आए खड़ी बाटी। आय, आय, का कहियो? नाई कुछ कही है, दहिजरू क पूत नहीं के तहार खटिया निकरे। तुहे कहे नहीं आए गुलछर्रा उड़ावो। अरे नहीं, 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 झिनकू कम्मा, वो हम जात रहन खेतवा कोरिया ना, तो यहाँ बैठी रही, कहीं हमरे अखियों कुछ पड़ गया है, वही निकार दियो, वही निकारे लागे न। दहिजरू क पूत नहीं का हमें बेवकूफ समझे, गोदिया में बैठ के कचरा निकारत रही अखिया महकी बन के। सड़िया अन्ने खत्ती खरीद के ना लेके आई, लाली लिपस्टिक ला खरीद के दे दे माई खत्ती। मैं जब कौनो चीज कह दी थे तो तोरे जरती फूट जाते, तोरे कमाई में आग लाग जाते, दहिजरू क पूत, आज तुम्हें हम छोड़ब नाई। आओ बनवारी भैया, तू यह लायक हव मर्दे, हम नाई जानत रहन, तोहरे संगरी दोस्ती कई के घूमत रहन। इतना तू नीचे गिर सकत हव, हम सोच नाई सकत रहन यार, इतना बेकार आदमी हव तू। ए सारे, ते काहे आगी बुआवत है? बड़की अम्मा ताकत काव बाटियो। अरे झिनकू कम्मा, हमें छोड़ दियो, मर जाबे, अब ना मारो। दूसरे मेहरारू के संगरी बहुत गुलछर्रा उड़ावत है। आज तुम्हें हम मारिन धारा दहिजरू पूत नहीं का, तुम्हें छोड़ब नाई। अरे झिनकू कम्मा, अब छोड़ दियो, अब केहू मेहरारू के हम ताकब नाई, अपने मेहरारू के नाई ताकब। नाई, नाई, आज तो हम तुम्हें छोड़ब नाई। रुको, तोहरे बहुत इश्क का भूत चढ़ा है, सारा भूत छोड़ाए ली, लियो तुहू लियो। ये मोरी मैया, बनवारी बचाओ, ई कत्ती बलाए रहे हमें मार खावे खत्ती। छोड़ दो, छोड़ दो, मोटका अब नाई आई, हम जिंदगी में नाई आई, अब छोड़ दियो। अरे छोड़ दे झिनकू कम्मा, छोड़ दियो, अब ऐसन गलती जिंदगी में नाई होई, तहार गोड़ धरी तो छोड़ दे झिनकू कम्मा। नाई बड़की अम्मा, दोनों जने का अच्छे सबक सिखाए आज। बहुत इश्क का भूत सवार भय बा, आज सारा भूत उतरवाए लिहे इनके दोनों जने। तुहैं तो सरऊ हम बादिम देख लियब, तुहैं बादिम देख लियब सरऊ, तू ही आग लगावत हो हमरे घरे। अरे तू कलुआ को कुछ कहो तो हमसे बुरा के होई ना, यही डंडवा से पीट पीट आज तुहैं अधमरा कइ देब यही दहिजरू क पूत। गलती अपना करी है और लड़का के डटी है, बहुत इश्क का भूत चढ़ा है, चढ़ाओ इश्क का भूत बताइत है। जाए दे बड़की अम्मा, जाए दे, छोड़ दिया, बहुत अपने करम भर के पाई गए हैं। आओ बनवारी भैया, तू यस निकरबो, हमें मालूम नाई रहा। तोहरे लगे तो बैठब पाप है मर्दे। भैया, बाबू, दीदी, बहनी लोग, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताना।